नहीं बप्पा। हाँ? आजे टिकट रहा। अरे भैया मान जाओ, हमें वो दोनों बहुत फरार लागत हवे, कहा थे कि एसी में बैठे रहे थे, लेकिन हमें जान पाते वो कहूँ कोयला वोयला खानी में खुआता था, हाथ वाथ उनके दोनों डुंडा डुंडा। हम जाब जो वही मार दियो, रात भर करिहाव पिरानी ऐंठ गया ना है, लेकिन बम्बई जाब, अरे जाबे एसी में रहब, समुद्रवा में नहाबे। जाबे कुछ कमाए लेबे, कुछ हमहू तो कुछ खर्चा कीन लेबे, आगे आगार बन जाए। अरे कौन खर्चा लागे, कमाई बहुत हम सोचित है, वो दोनों को कोयला दिना बटुअत रहे, कोयला खदानी में है। नहीं, हमका वीडियो कॉल में दिखाई नहीं है। कहूँ हाथ वाथ उनके सब चीज के देखे हो डुंडान डुंडान। नहीं, वह हमका दिखाई दी वीडियो कॉल में, ऐसे एसी में बैठे रहा, एक मिला ऐसे पहुड़ा रहा, तनियान बढ़िया। तब ना मानो, जाओ बना घा ये हो और का। नहीं, वह उनका हम बदी बदान के हैं, उते होई हैं वह यार। तब ठीक है, जाओ। पैक करो बैग वैग। बैग वैग आपन रखी थे फिर। जा बैग वैग हुए रखा है, वैसे ले लियो ना ईमान तो। वह आवत तो है या नो? हैं? वो जगह था वैसे। खा जाए। अरे मत काम वाम है, ये नहीं चलो, नोट खा लिया जाए, मिले छुट्टी, उनके बप्पा मंगवावा जी रुपया। काका पाए लागी। काका पाए लागी। भैया राम राम, राम राम। तो तैयार है। पूरा तैयारी होइ गई। हाँ। जाने नहीं है। हाँ। हमरे वो जाए नहीं दियत रहे। हाँ। हम कहूँ मेरा अपन व्यवस्था बनाने बताऊँ, नौकरिया पक्की है। अरे बिल्कुल 100 मा 100 पकड़। भाई एसए वाला कमवा तो है। एसए बिल्कुल। ये सुनो, भेली वाली बंधवाए ले और रास्ता जहाजी से चले गए, बहुत लंबा। तू जने कमाए का आवे, तू खर्चा करियो कि हम अरे खर्चा चलो, हम ही कर ले, और का। तो चली फिर बिया बुआ के लेई। हाँ, बैग वाले के आओ, भाग चलो, चल। चलो। हाँ, तो ठीक है। सुनो, हाँ? यही यहाँ एसी में रहत रहे। हाँ, अरे यार, लुक देखो तनी, लुक। यह देखो, ये काम करे वाले देखा था, यह अंगुरिया इनके देखो, मनो गोबर बटुअर से। हाँ, ये तो ठीक है हो। इनके अंगुरिया भुंडान, भुंडान का है? काका, जाने नाही। हाँ? अरे, पहलवा हमहू तो कहना के बदियम तो भया ना ये है अभी कि 2 साल से तो मैं शुरुआत में तो होई गया ना ठेकेदार। अच्छा, जाओ, लिखा तो जा रहा हो, हाँ, लेकिन ठीक ठाक से लई जायो। अब ये नहीं हम बम्बई चले आई भाई, और कुछ हुआ ही ना, नहीं हियाँ घर खोद डाला। ठीक काका, ठीक। ये लुक, काका, तनी लुक देखो, लुक। लुक देखो, या देखो, बड़वन वाला लुक। हमारे बिल्कुल माले चरचरे रहा अरे, बड़मोहा बयान। बम्बई में यह है। अच्छा, सुनाओ। अच्छा, जाओ, तब जाओ। तनी बताई जो खरीदा कै लाख का है, बताओ। 2.5 करोड़ के गए, हत्था पहनता। नहीं, नहीं, घड़ी, घड़ी जाओ, तब और यही बेल्टवा पियावा चमड़ा, अरे, ऐसी पैसा। अरे, 1 लाख के करीब बेल्टवा जाओ, देखो, कहूँ हुआ रोऊ ना, हम तो सोचे रहे। भाई, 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 ना। अब शहर घूमे बैठे हैं। इनका अक्खा बम्बई के सेठ के साथे परिचय बताओ, समुद्रों में नहाए मौका मिले। अरे, अरे, बिल्कुल। कै बजे ट्रेन है? बस जवन, जवन है आदमी, तब जाओ, हुआ सामान भरा है। चलो, हम बैग लेके आई थे। बैगवा हुआ पहुँचवा के हम ना जाओ। ट्रेन में तो पहुँचाई नहीं आओ। हाँ, चलो चली। तब जाई थे फिर। या तो पैसा वैसा धरिया, हाँ, सब व्यवस्था एकदम पहले चलो, टाइट किया। चलो, जो, चलो। थोड़े ज्यादा काका, पाए लागी। पहली कर रे। पौवा पकड़ लियो। तो पौवा पकड़ो। और सही से राखो, नहीं जौन लाठी मारब हियाँ जब आए। अरे काका, जाने नहीं, अरे, हमहू के नहा कचा हियाँ गोबर बहावत बहावत हमहू ऐसे रहबै तब। हाँ, चलो। सेठ के साथे घुमाए, तो कौन गाड़ी में घूमा जे, जोने बहन यकीन ना होए हियाँ गाँव। बोलो, चलो। ये तो कहबा है कि समुद्र के रोड, बम्बई के रोडिया कितनी बड़ी है। अरे चलो, तुमको समुद्र दिखाएं वहाँ पे। ठेकेदार, चलने का? हाँ, चले, वहाँ चलो। का बताई देई, ई तो इनका जो है, बस हवे चेंज होइगा। अच्छा, सेठ से कब मिलेंगे रे? अरे, अभी मिलेंगे। हैं? ये समुद्र देखो, ये, यही है, ये। समुद्र है। और क्या? कपड़े उतारो, जाइए, नहात रहे हो। जाओ, उसमें जाइए। ये अच्छा सेठ का पर्सनल समुद्र है। यहाँ ही कहीं, यहाँ ही कहीं। बहुत बड़ा है ये। यहाँ हमरे घरा वाले कहते कि उनका उंगुरिया भुंडान भुंडानी रही, गढ़ा तालाब कि समुद्र हुआ है। ये समुद्र है। अच्छा समुद्र है। बताओ, कहाँ से उनके पहुँचते भसड़े चल जाएगा, हमसे मैं बोलियो ना पइबे। चलो, एगो अच्छा सेठ के पास लेके चलो। चलो, वहाँ चलो, चलो। बताओ कि पिनोपी वाला कमवा कहाँ? हाँ, चलो, चलो, वहाँ चलो। ये सिया बताओ लागू। ए, वहाँ पे सेठ पे चलिए ना। चलिए, एसी ये बताओ इतनी बड़ी पहले, लगी है। बताओ, गर्मी बहुत लाग ही, बताओ, एसिया कहाँ पे जो थोड़ी देर में पहुड़ी, हाँ, उसके चलिए, बाद वहाँ में पे काम चलिए, धंधा हुआ हमारे पास चलिए। ये क्या है? अरे, हमारे सेठ हैं। सेठ, अच्छा सेठ, नमस्ते। नमस्ते, नमस्ते। ये बताओ। अच्छा सेठ, नमस्ते। तुम दोनों 10 दिन की छुट्टी पे गए, हाँ। कितने दिन के बाद आए? अच्छा सेठ, घरे खाए पिए में बाज गया ना दोनों जने। अरे सेठ, इसको लाया, इसको भी लगा लो। हाँ, इसको भी लगा लो। इसको भी लगा लो। नाम है लखा सेठ? हाँ, लखा सेठ। लखा सेठ? लखा सेठ मत बोलना, नहीं मारेगा। अक्खा सेठ। अच्छा, अक्खा सेठ। चलो, हेल्पर की जरूरत ही ले आए, अच्छी है। हाँ। बराबर। अपना अपना काम उठा लो, चलो। चलो। फटाफट चलो, वहाँ पे धंधा डाउन हो गया। अरे हियाँ कौन काम, सब पिनोपी रहा, चलो वहीं एशिया में चली जाओ। अरे बोरी पकड़ो, काम आगे सिखाऊंगा। चलो, उसी में काम हो जाएगा, चलो। चलो। हैं? धंधा तो ऐसा चौपट होइगा, 10 दिन के बाद आए हैं। अरे चलो, चलो। काम दिखा दो, वहीं पे करते हैं। चलो, काम दिखाओ, कहाँ जाना? काम क्या, देखो कितना साइड में वो, देखो वो सब खड़े हैं। वो उधर, साइड पे, उधर साइड में दिखा दो, वो सब खड़े हैं, इनको भगाओ और काम चालू करो। काम तो मालूम है तुम्हें। अरे अरे ये खड़ी खड़ी बाकी कहाँ बिल्डिंगिया है, कहाँ पिनोपिया करे का है? यही तो करे रहा। अब चलो और बड़ा बड़ा काम है, चलो दिखाएं वहाँ पे, चलो। बताओ, अरे एसी में हम बताओ, अरे। अरे एसी है वहाँ पे। हैं? चलो वहाँ पे एसी है। अच्छा से चल, दिखा रहा हूँ अभी काम। अरे ये बताओ, 10 मिनट में था सबका आवाज, या कस के बदली? अरे हम सब लोग यही बोलते हैं यहाँ पे। हमारी भाषा यहाँ की यही है। हाँ। शुरू हो जाओ जी, नहीं। बताओ, बिल्डिंगिया दूर ही। ए, भाई, ये, बिल्डिंगिया दूर ही। ये यही सब बीनो, ये यही तो बीनना है हमको सब। चलो, नहीं, मैंने कूड़ा बीने टाइम हुआ ले आया। और क्या, यहाँ को पीओपी का काम रखा है? बीन साले, बीनो यहीं पे बीनो। बीन साले, इसको 5 रुपए मिलेंगे। इसको बीनो, ये 10 रुपया देख है। अरे, तोरे सेठ नाहीं, हमसे तो खड़ी हिंदी में बतिया न करो, हमरे भाषा में बोलो। ये 5 रुपए मिले, बीन लियो, सब नहीं मारब बैलाते ला। बताओ, का कहे लेके आया, और ई बताओ। अरे, तो झूठ तो थोड़ा बोलने का चाहिए। बहुत रुपया है वहाँ, बीनो। 5 रुपए के पूरा बहुत बीना है, बीनो। यहाँ सब हुआ है बम्बई से। मैंने यहाँ ही बताया रहा कि बड़ी बड़ी बताओ। बीनो, बीनो, लबर लबर न करो, बीनो, भर्रा बीनो। अच्छा सेठ आ जावे, मार दे लपोटा बीनो। अरे बात बीने वाली नौकरियों न पाइयो, अब्बे हाथ धोए जाओ, अब्बे, ऊपर अब्बे से। मारे लपोटा ही जाबो तो बीनो। अब्बे, ऊपर से हाथ धोए जाओ। बीन बे इसको। हम ना बीन पाए। बीनो। अरे, अगर बीनो। हम अपने घरे। हाँ, भाड़ा लगवाए के लाए हैं, वही तो बताओ, हम अपने घरे, बताओ, अपने घरे का रहन, हम बताओ, कौनो दिन मन आई बहन, बताओ, नीक नीक हमका लाओ, तू दू जने फंसाई दिहो। इसको मारो, बताओ। अब हम कहाँ गए? साले बीने का नहीं, तेरा भाड़ा खर्च करके लाया। अत्याचार न करो। वहाँ भाड़ा साले। हमारा, बताओ, वहाँ पे तो ये बोल रहे हैं। रुको, हम फोन मिलाई तो है। फोन मिलाएगा? हाँ, फोन मिलाई तो है। मिला लो, ये करेगा, मिलाओ। सब बड़े के कहा माने चाहिए, हम नाई मान, भुंडान, भुंडान तो हर दिन के उंगली रही। हुआँ तो बहुत बड़ी बड़ी फेंके रहे हो। तो इसमें कम काम है, ये 1 लाख का पड़ा है, 1 लाख का। अभी चल के शाम को इसी में सोते। रुका, हम फोन मिलाई नहीं है। अभी अक्खा सेठ आ जाएगा, इससे काम करवा लो। फोनवे नाई लागत है। हाँ? फोनवे नाई लागत है। तो काम करो। काम कर, काम कर, काम करो। काम कर। काम करो। हम आज दिन तो काम किया लेत है। काम तो करना ही पड़ेगा, 5 रुपए का दिन दिन। चाहे बप्पा आवे, चाहे आवे ये। तो यहाँ से जाए ना दे। भाड़ा। छुट्टी हो गई, चलो, छुट्टी हो गई, चलो। चल, चल। आओ पहले। चल। बहुत अंग्रेजी बोलियो, बहुत अंग्रेजी बोलियो। बब्बा, बप्पा लगे फोन मिला के। अरे बप्पा, कहीं ना कि वहाँ जाइयो तो तोका फंसा दिया है। चल, ये कहीं नहीं, तू एसी में लेट नहीं। पहले तो खड़ी हिंदी न बोलो, हम यहाँ तोरे झुलुआ सेठ नाई है। चलो, ठीक है, यहाँ की अच्छी भाषा है। हैं? अच्छी भाषा है यहाँ की। हमका बम्बई लाए के फंसाई दियो, मारो बिगवाई दियो, का बताई? बताओ, एसिया कहाँ है? हमका पहुड़े कहाँ? आओ, आओ, ये। यही कमरा है, इसी में पहुड़ो। हैं? इसी में पहुड़ो। अरे, ये तो पंखा वंखा ना है। ठेकेदार और लेटते हैं। हाँ, लैपटॉप ना, जब बताए खाना लेके आऊ, लेके आओ, हम बुलाए के। अब यहाँ तो खाना नहीं आएगा, अभी सेठ आएंगे तो वही देंगे। आएंगे, लेके आएंगे सूखी रोटी और प्याज और नून की चटनी। तो ये चीज पहिले बतावे के चाही, तब तो घरे हमरे मीठ मीठ बोल के हम हाँ, तो वहाँ क्या बताएं, यहाँ अपना बेइज्जती कराएं का? हाँ, अच्छा सेठ आएंगे अभी खाना वाना, सो जाते हैं हम लोग तो रात नाइट ड्यूटी। ये घड़ी जो पहने पता है, ये तो वो कूड़ादान में मिली थी, वहाँ पहन लिए थे हम। अभी लूल की चटनी लेके आएंगे। कौन चटनी? लूल, लूल। का बताई दिया लूल की चटनी। यह कहा थे बड़ुआयन के कहा माने चाहिए। मारू बिलवाई दिहो। और ढेबरा आएगा अभी, ढेबरा। हमको हम घरे फोन मिलाई। बड़ा पाव अक्खा साथ खाएंगे। तो अभी ढेबरा और लून की चटनी लाए। फोन फिर नहीं लगा। हम जाई थे अपने घरे, हम ना रह पाई। हाँ, यहाँ पे जानते नहीं मिलेगा। हम ना रह पाए। अभी मार दूंगा सारे। ये बताओ, साइड का काम छोड़ के तुम लोग इतनी टाइम आ गए, अभी कितना टाइम हुआ है? बहुत कसे। अरे, छुट्टी टाइम हो गई, छुट्टी टाइम हो गई। जा रहा हूँ एसी में। अब हो गया, छुट्टी हो गया। सोने जा रहे हो? कल मेरे को 1 टन माल चाहिए। हाँ? कल मेरे को 1 टन माल चाहिए। 1 टन माल। 8:30 बज गए। बराबर हो गया। साइट पे पहुंच गए हम? हाँ, साइट पे पहुंच गए, खसेर। ठीक है, जाके खा पी लेना सभी लोग। हाँ। और कल सुबह जल्दी उठ के। अरे, का खाए पी ले? बस ठीक तो बताओ, कुछ हइये नाहीं है। अभी लून की चटनी और ढबरा भिजवा दे रहा हूँ। लून की चटनी? हाँ। ये कौन चटनी है? यहाँ की मशहूर खाना है। अरे, हमका ये दुइ जने फंसाए देहिन, का बताए देई? इसकी सैलरी में से काट लेना, बड़ा पाव खिला देना बताओ तो इसको। सैलरी में से काट ली हो। सैलरी 6000 मिलता है यहाँ पे पर मंथ। बस? हाँ। अरे दादा, मारिन फंसाए दीन, कौनो दिन मा नाई धन ये दुई जने और बाकी कमीशन है, जितना माल इकट्ठा करोगे उतना कमीशन है। हाँ। हाँ। ठीक है। हमरे बस के ना है, हमका हमरे घरे पहुँचवाए दियो बस। वो तुम लोग जानो, अपने ठेकेदार से बात करो, वो हमारी जवाबदारी नहीं है। इनको बोला था मानस लाने के लिए, मानस लेकर आए। ए, चल। हमका हमरे घरे पहुँचवाए दियो बस। ये पता नहीं कहाँ से चला आया मेरे साथ, कैसे की भाषा समझ आती है? हमका हमरे घरे पहुँचवाए दियो, हम लोग अपने घरे फोन मिलाई थे। यहाँ पे आने के बाद कोई जाता नहीं है। हेलो बप्पा, अरे हियाँ हमका गोबर बिनवावत है, हमका पैसा दे दियो, हम घरे चले आई भाई। आय? पैसा न दिया हो तो ये मार डरिए, हियाँ बताओ लाए हैं, कूड़ा बिनवावत है, बताओ का करी? अरे तहार कहा नहीं मैं भाई, तो मारे सब गड़बड़ाए दे हैं। हाँ भाई। हियाँ आया है जौन अंग्रेजी बोलत है, हियाँ से नहीं हुआ, हुआ से हुआ, हमरे कुछ समझन में ना आवत है, बताओ का करी? आय? या दिया है, यो बात करो, यो बात, यो बात करो। हर साले में बात करूंगा। वो आज देखो कहा थे साले बात नहीं, रुक जाओ, मैनेजर से कह रहे, वहाँ बताई मैनेजर है, यहाँ वही जितना कूड़ा है, वो भंडान उंगली लिहा सब बीनत है, वो बढ़िया लियो बतलाओ। हम बात नहीं करते किसी को। अरे लियो, अरे लियो। अरे फिर गौवा में चलियो। मैं बात नहीं करता। अरे ले आओ। मैं बात नहीं करूंगा, किसी से बात नहीं करता। ये तो डांटत है, लेकिन चलो कौनो बात नहीं है। पैसा न दिया हो, ठीक है। ठीक है, तो खाना ना आए, हम सुबह जाए थे। रुको, चलो देखते हैं, और 10 टन माल पहुंचवाना है। आज खाना नहीं आए। बताओ, ये दुइ जने तो घोड़ा बेच के सोवत हैं। अब बताओ हमें, अरे, छल्ला आ जाता है। बताओ, खाई पिया कहाँ इनने जाने होते तो ना आए होते। ये काम करो, ये दुइ जने सोवत हैं और जेबे में तो पैसा है नहीं, एक काम करी, नहीं मिलके कोई आई। हम चलित है, हमरे बस के नाई, हम कोनो में इनके मोबाइल सोबाइल बेच के हम जाइत है। अब जीवन में बम्बई ना आई। अरे ठेकेदार, हाँ। उठ बे, सुबह हो गई यार। अरे ये कहाँ गया झुल्लन? ए, झुल्लन कहाँ गया? भाई, वो तो नहीं गया, रात में पेशाब करने के लिए उठा था। अरे कहाँ जाएगा? अरे मेरे जेब में ठेकेदार ने रात में 20,000 दिए थे, वो कहाँ गए? तो हमारा पैसा, वो मोबाइल भी तो नहीं है यार। अरे यार, लगता है लेके भाग तो नहीं गया? हमको भी लगता है गया वो, गया, लूट गया वो। अरे रो मत बे साले, नया दिला दूंगा। चल ठेकेदार से पूछता हूँ वहाँ पे। चलो अब।